नमस्कार भैया, और नमस्कार, नमस्कार, और सुनाओ। बैठो। भैया बैठिए कुर्सी उर्सी, तब ना बैठो, खड़े रहिए। चलो। ठीक है। हाँ यार, मेहरवा तो नहीं थी यार, एकदम। तब नहीं बैठे थे यार। ना, बैठब तो ना, हम अतरा रईस आदमी कुर्सी पे बैठित है। और जब मैदान निपटित है, तब वो कुर्सी वाला तना बैठ के निपटित है, जान पाया? चलो तनिए का, बैठो। तो हम भैया यहाँ बैठे से ना पइबे, हम खड़े खड़े अरे यार, बैठो यार, कहाँ यार, बैठो। बैठो ना। अरे बैठ अरे जाओ। हम ना पानी वानी पी लियो, बढ़िया खड़ा था यार, पानी वानी पी लियो। पी लियो तो जाओ। अरे पानी वानी पी लियो तो जाओ। अरे बैठ जाओ। इनके बियाह तो करत हो है। ठीक है, कोई बात नहीं। कहीं बियाह शादी हो गई, कोनो लफड़ा हुई तो हमें ना बीच में ठीक, ठीक। ठीक है, आओ बैठो, पानी वानी पी लो तो जाओ। तो बैठो। ओ चमेलिया, पेड़ा लेके आओ। बाबू जी, पेड़वा खत्म हो गया है। बिटिया, चीनी ले आओ, चीनी ले आओ, पानी पिए। चीनी पियत दिखाई थे। ई का हो बिटिया? ई का हो बिटिया? जा, बर्फी हो। वो सातवाँ पर है, ठीक है? हाँ। 7 5 12 होइगा, शादी होइगी, ठीक है? हम ई शादी ना करब, हम जौने लड़की के शादी करब, ऊ नौकरी पाए हो सरकारी, तो उससे शादी ना करब, जाई थी। तो नौकरिया हमने दिया है, बैठिया तो तेरे, तू देखते रह, तू बैठिया। ना करबे हम। बाबू, उससे हमार सदिया ना होई? हाँ, ऊ हम सरकारी नौकरिया से करबै, इनसे ना करबै। तो हम जहर खा के फांसी लगाई ले। अरे बिटिया, ऐसा काहे कहा तो हम रुको, जाई थे उनसे तो तय करे आई थे, रुके रहो यही ठीक। शादी तो हम तोहार कर लेबै। अच्छा। लेकिन हमें एक महीना में 1 लाख रुपया कमाए 1 लाख बजाय 2 लाख तोरा मुँह पर भाग जइबै। हाँ। लेकिन हम बिटिया शादी करके तो ठीक है, और का, जाओ तू लेके आओ, हम तोहार शादी करबै। ठीक है। सरपंच जी, काम वाम है? हाँ। अच्छा, तो काम वाम कब से आई? कल से आओ। अच्छा, यार, हमार शादी होइगा रहा, तो हम कहने कहीं नहीं, 2 लाख रुपया लेके आओ, दियो, तो वही तोरे ठिया आए ना। यार, कल से आयो काम को। ठीक है, काम वाम बताओ कोई। और ईंटा ढोए, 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 ढोए पहुँचाओ। अच्छा, कहाँ ले जाके, कहाँ बताओ सरपंच जी? जल्दी वाला लगाई, जल्दी। तो ठीक है। जी, कमाओ तो होइगा हमार, रुपया दो, चलिए हम। अतरी बड़ी नोट? अब ई काम का करबै? ले जाओ। अच्छा। ले। बाबू, रुको, ई मेहरारू बहुत मस्ती है, बियाह करवाई। ए भैया, रुको। हाँ। उके हाथ काहे लगावत हो? हमसे बात करो। हम उसे बियाह करब। ई तोहार बिटिया हो? हाँ। तो हमें लड़का से शादी करवा दे हो। कतरा पढ़े है? पढ़े? हम सुई लगाई थे, सुई। नौकरी करता है। गाड़ी में, गाड़ी में सुई लगाई थे। देखो यार, ये का कहा था? डॉक्टर हुई बात। अरे यार, लड़कन बच्चन के जो लगाओ तो हाँ, हाँ। शादी करवा दो इससे। करवाए तो देबे, लेकिन हमरे बिटिया कहे भुइमा ना चले। हाँ, तो ले चली। अब देखत कहू पहिराव कहीं ना। आय हाय। अब हाथ मिलाओ। आय हाय। ई का करते भैया? अरे यार, कुछ नहीं कही था। मारा क्या है? एक और, एक और। हमारा भैया। चलो बढ़िया करो। हाँ। चलो रुपया पैसा होइगा कुछ। बिटिया? अरे ला बिटिया ले जाओ। अच्छा, चलो ठीक है। चलो तनी कुछ दारू वारू पी तनी नशा वशा हुए। भैया हमरे मेहरवा कहाँ लिया था वहाँ? तू क्या हो यार? पूछो क्या हुई? हमार शादी तय है। हम बियाह के लाए हैं, तो शादी तय हम तू हमसे नहीं शादी करियो है का? हम डॉक्टर हैं। नौकरी पाए, वहाँ से करबे सब। डॉक्टर हैं, अच्छा, सरकारी नौकरी से तू शादी करियो, हाँ? हाँ। अच्छा, चलो तो अब आज ही से बताइए, चलो। हमरे साथे धोखा बा। हट, हट, दूर हट। ए, आगे हट। हट। ए, बियाह के ला, हट। हम भी शादी कर, ए, हाँ। ये हमारे साथे जाई। ये हमारे साथे जाई। ये हमारे साथे जाई। क्या के साथे जाई, पूछो? क्या साथे जी होते हैं? सरकारी नौकरी में होते हैं। अच्छा, तो सरकारी नौकरी से। दूर हट जाओ। ठीक है। चलो। यार, तो हमरे साथे धोखा बा भैया। का होइगा? वो तो बिटिया तो दूसरे के साथे शादी करा दिया। अरे यार, वो लइके गवा। तो पैसा तो हमार दे दो। अरे यार, का लाए ले जाए यार। ये तो धोखा भा यार, हमारे साथ। यार, का लाए जाए यार। नहीं, सरासर बेईमानी यार, अरे धोखा बना। यार, का